साहब। हाँ। कैसे छुच्छे गोड़े आवत है, तहार चप्पलवा का है? अरे भाई, ग रहे रिश्तेदारी, वहीं रहा भंडारा, कानी के चोराए लेहेस भाई। अच्छा। हाँ, चप्पलवा चोरा हला, हला है, हमार पहिन ला, कौनो दिक्कत नहीं। बहुत, बहुत बढ़िया उपकार किया भैया, तोहार हम ऋणी रहब जाना, बहुत बढ़िया उपकार किया। रुका, लेकिन हमसे एनजीओ से ही। हाँ। तोहें जैसे हम तहार मदद किहे है, हाँ। वैसे तू जाके आगे और तीन जने की मदद करा। के हैं? और तीन जने, तीन भिखारी बैठा है। चला, कहि देत है, वो कौन बात बा, हाँ, कहि देत है। ये देखा भैया, एनहीं की मदद करे के बा। हाँ भैया, तोहार का मदद करी? भैया, हमारे लगे फोन ना बा, हमका एक आईफोन दिवा देते हैं। आईफोन? हाँ। हे भाई, 30 रुपये के चप्पल दे, तू सोचत है कि हम घर दुआर बेच के जौन बा एकर मदद करी, हमरे बस का नाइन भाई, हम ना कइ पाए। अरे यार, का यार, ऐसे हमरे बस का नाइन है। भाई, दू जने अगवा खड़ा है, उनकर से मददवा कहे जा, हे भाई। अरे, हमरे बस का नाइन भाई, हमरे बस का नाइन। अरे, रुका मोर भाई, रुक जा। ऐसा से मदद भाड़ में गई।